नाय लागत हमार। एक्के जनी तो हया, यारी वारी निकर जाते बिना बताए। बताओ, अभी तक का हमहू ना खाए हैं कि हमार बच्चा कहूँ यारी वारी घूमत आए। तू न समझबा महतारी के दुख, महतारी के ममता बहुत अनमोल होत है। बोलो चिंटू, किस लिए बुलाए हो मुझे तुम? और इतना अर्जेंट कौन सा काम था कि जो तुम मुझे फोन करके बोले कि जल्दी से आ जाओ? सुरीली, ये हम काउ सुनित हन, आ तू हमें पहिले काहे नहीं बतायो? एक मिनट चिंटू, ये क्या तुम बोल रहे हो? ये कैसे तुम गंवार वाली भाषा बोलते हो यार? मैं कितनी बार बोली हूँ कि तुम मुझसे खड़ी हिंदी बोला करो, शुद्ध हिंदी बोला करो। तुम इतने पढ़े लिखे होकर भी तुम गांव की भाषा नहीं छोड़ रहे हो। अब जो मुझसे पूछना है सही सही पूछो। क्या मैंने तुम्हें नहीं बताया? I am so sorry सुरीली, मैंने ये सुना था कि तुम अब जा रही हो अपने घर मुंबई। क्यों? और तुमने मुझे बताया क्यों नहीं? वो तो कल मेरे एक दोस्त ने बताया कि तुम जा रही हो, शायद तुम्हारी बुआ के यहाँ कुछ बात हो गई है क्या? वो बाबू, मैं तुमसे बताने ही वाली थी, लेकिन क्या करूं, मैं बता नहीं पाई। I am so sorry. लगता है सुरीली, अब तुम मुझसे प्यार नहीं करती हो ना? सच सच बताना। ओफो, मैं कब से कह रही हूँ कि हाँ, मैं बताने वाली थी, लेकिन नहीं बता पाई, क्योंकि नहीं टाइम मिल पाया और सही वक्त का इंतजार था मुझे। तो चलो, अब मैं बोलती हूँ तुमसे कि हाँ, मैं मुंबई जा रही हूँ, कल मेरी फ्लाइट है सुबह की, ठीक है? और हाँ, बुआ के यहाँ मेरी कोई ऐसी बात नहीं हुई है। एक्चुअली मेरे पापा ने कहा कि अब तुम बहुत रह रहे हो, घर आ जाओ। वो तो बहुत दिनों से कह रहे थे, लेकिन मैं नहीं गई सिर्फ तुम्हारी वजह से। और तुम हो कि मुझे समझते ही नहीं हो। पर क्यों सुरीली, तुम घर क्यों जा रही हो अभी? कुछ दिन तो और रुक जाओ प्लीज, मेरे लिए बाबू रुक जाओ। I am sorry Chintu, पर अब मैं नहीं रुक सकती हूँ यार। मैं अपने पापा को कितने बहाने बताऊँ? तो क्या तुम वहाँ जाके खुश रहोगी? मेरे बिना रह लोगी? चिंटू, मैं तुमसे प्यार करती थी और अब भी करती हूँ, पर मैं क्या करूँ, मुझे जाना तो पड़ेगा ना एक दिन। लेकिन हाँ, मैं तुमसे फोन पे बात करती रहूँगी। प्लीज तुम टेंशन मत लेना, ठीक है? और मैं फिर कभी जब बुआ के यहाँ आऊँगी ना, तो मिलूँगी आपसे। प्लीज बाबू, रोना बंद करो, ठीक है? मैं समझ सकता हूँ। ठीक है, तुम जाओ, लेकिन प्लीज मुझसे बात करती रहना, नहीं तो मैं मर जाऊंगा सच में तुम्हारे बिना। हाँ बाबू, बिल्कुल, मैं बात करती रहूँगी, फिकर not. अच्छा ठीक है बाबू, मैं चलती हूँ, ठीक है? मुझे देर हो रही है और मुझे पैकिंग भी करनी है, क्योंकि सुबह सुबह निकलना है मुझे मॉर्निंग में। तो तुम अपना ख्याल रखना, ठीक है? Take care of you. और हाँ, टाइम से खाना खाते रहना, ओके? और फालतू लड़कों के साथ ना घूमने उमने मत जाया करो। और मम्मी पापा का कहना भी मानना, ओके बाबू? ठीक है सुरीली, तुम तो अब जा ही रही हो, अब मेरा ध्यान कौन रखेगा? अब तो मुझे खुद ही रखना पड़ेगा ना। कोई बात नहीं है। उसको लग रहा होगा कि मैं बहुत खुश हूँ अपने घर जाकर, लेकिन मैं उसे कैसे बताऊँ कि मैं भी तो उससे प्यार की हूँ ना। मुझे भी तो दुख हो रहा है, लेकिन मैं उसके सामने ये सब जाहिर नहीं कर सकती हूँ, क्योंकि वो ऑलरेडी टूटा हुआ है। और अगर वो मुझे ऐसी हालत में देखेगा ना, तो और ज़्यादा टूट जाएगा। मुझे माफ़ करना चिंटू, I am sorry. हमें पता बा सुरीली, तू बहुत दुखी है। यहू पता बा कि तू हमें देखावा ना चाहत हो वैसन, लेकिन हम कुल बात समझित हन। कौनो बात नहीं ना, जहाँ तू रहा खुश रहा, और हमें कुछ ना चाहिए। अच्छा भैया, तो ई बात बा, ई सरवा अबहीं तक हम काहे नाहीं जान पायन? ई बात हमसे कैसे भूल होई गई? ई चिंटू भैया और सुरीली दीदी छुप छुपाए के मिलत रहे बगिया मा। होई देखा, हमका तो पता ही नाहीं। अब अगर हम आम बीने ना आए होते दोपहरिया मा, तब तो हमें आजो ना पता चलते। लेकिन एक चीज हम समझ ना पायन कि भैया जो ना सुरीली काहे रोवत रहे सब ही दोनों जने। का मामला बा, कुछ समझ में ना आवत बा। का करी हम करी तानी। चलथन बड़की अम्मा से बताउब तो कुल बात पता चल जाए। अरे चिंटुआ, ई का भा रे? काहे रोत है हमार बच्चा? अरे, अरे मम्मी, हम कहाँ रोइत हन? का कहत हया तू हमें ना? कुछ भी कहा करत ही। रिस तो बहुत जोर लागी बाय, जौन हमें ई ललुआ बताइस ना, लेकिन अबहिन इनसे हम कुछ कहब ना। अब हम जैसे मौका पाउब तब बात करब, अबहिन कुछ ना कहब, अबहिन से प्यार से बोलब हम। अरे बड़की अम्मा, पूछती ना चिंटू भैया से कि कैसे हुआ, मिले गए रहे और रोत रहे ये। चुप रहो ललुआ, अबहिन कुछ बोल ना, नहीं तो अब कहूँ यारी वारी भाग जाई तो कहम न होबे। अब प्यार से पूछब, प्यार से जो घरे जाए तो। अरे तो भैया, ये दुपहरिया में हियाँ का करे बैठा है घमछैया बाय? चला घरे, लाइट आई बाय, चला हुआँ पंखा उंखा चलत बाटे, तू हम बेकार हियाँ बैठा है। वो तो हम हियाँ हेरत हेरत पहुँच गए कि तू सुबेरे निकरा हुआ भाई, खाना पीना कुछ खाए ना है, ऐसे हमार बच्चा भूखे मरत बा, हम कहेन जाई देखी टोला मोहल्ला में कहूँ केहू उठा बैठत ना है। अरे मम्मी, तुहू ना फालतू परेशान होत रहत हो। का हम छोट भरे गेदहरा हन, जौन हमरे पीछे पीछे लाग रहत हो? अउ उहे जौन बुधैया मिल गए रहा, चला गए रहन वही बगिया ओकरिया। अउ वही दोनों मिला जौन आम आम तोड़त रहन है, वही नहाए गए रहन है तलवा मा। अरे तो बच्चा गए रहा का, हम तोका मिना करी तो एक बार तू बताई दे होते। महतारी हुई भैया, जीव नाय लागत हमार, एक जने तो हया, यारी वारी निकर जाते बिना बताए। बताओ अबही तक का हमहू ना खाए हैं कि हमार बच्चा कहूँ यारी वारी घूमत है। तू न समझबा महतारी के दुख, महतारी के ममता बहुत अमोल होत है। अबही ना, बाद में समझबा, जइया ना रहब हम। हे भगवान, शुरू होइ गए हमरे महतारी के ढोंग। अब बस इमोशनल ब्लैकमेल करे में बहुत तेज ही हैं। जाई भैया, नहीं तो बे चैन से ना बैठे दइहैं। जौनी का बड़की अम्मा से आग लगाए ना, ओहो काम न भवा। बिल्कुल मजा ना आया आज हमें तो। अच्छा चला मोर भैया, चला घरे चला, चला खाना वाना खा, हम खाई, हमें बहुत जोर भूख लागी बा। चला मम्मी, आइत हन पिछवा। नहीं, हम चलब ना, साथे चलो बहिन, नहीं तब तू कौनो बार का फिर घूम जा, कौनो पता ना तहार। आ हम हुआँ अगोरते रह जाई तुमका। अच्छा चलो महारानी, एकदम हमरे पीछे पड़ गए हो तू हाथ धोए के, हाथ धोए का एकदम नहाए धोए के पीछे पड़ गए हो।